वाह, जियो मेरे बेटा गन्ना, वाह, तोसी हम बहुत खुश हई यार। और तोहका देखी तो वाह, लेकिन यार तू तई के कम फरा है यार, यही बिना मजा नहीं आवत है, तोहका कम से कम हियाँ ऊँच तक फराई के रहा है यार, तोसी हम तई के रिसिया नहीं, ठीक है? और हो, तोहका? का भा हो? यही से तो खुश हई यार, चार पाँच ही कट्ठा। अरे, अरे, का भा, बहुत खुश हा? यार देखत हा, जौन राजा गन्ना हमार तैयार है ना, मौज आई, ये देख के देखत हा, जिया बेटवा, वाह। तो देखात तो है। और देखत हा, ऐसी सारे सिर्फ या नहीं है, है ना, एहमा ही तक फरा बा, लेकिन एहमा तो नहीं फरा बा यार। एक सारे के नाम है जिन लिया, समझा, खराब है सार। यह का देखा, हाय हाय राजा, जौन गन्ना है यहाँ तक फरा बा, समझत है? हाँ, सही कहा। अब की मजा आई गए राजा, यही बिना गन्ना लगवाए रहे, समझत है? हाँ। आवे वाली है एकादशी, जानत है कि नहीं? हाँ, हाँ, जानत है? जानत ही, बोले रहा, बोले। अरे हड़हड़ाई बे। अरे हाँ, बोल गया यार। वह हड़हड़ाई। अरे, का होत हड़हड़ाई, तू बतावा। उसका वो टायर जला के फेंका थे। ससुर के नाती। अरे हमरे सब के जमाना में सनई जानत है? नहीं। सनई बे सनई। नहीं। सनई जौन गड़ही में जौन आटे मनई काट काट के सड़ई बोझ बोझ बांध के गड़हिया में ओका सड़ई बिना डार देत रहेन। हाँ। ओकरे बाद फटाक फटाक गड़हिया में पीटत रहेन सनइया। हाँ। भैया, अरे तू सब जानत होबे हो सनइया। तो जौन अटे सनइया जब पीटे, ओका तू छोड़ा। अरे अब सुन पहले, ससुर तुझे बोले है, तू जान लिया। बोला ना, जे हमार गन्नो के बारे में बताबे, तू का बतावत है सब गन्ने के? गन्नो के हम बतावत है, पहले जान लिया, हड़हड़ाई कैसे मनाई गया। हम सब उहे जो सनइया पीट उठे तो ही के डंडवा जौन होत है, हाँ। वहीं का रावण की नाय बनाई, हाथ गोड़ बनाई के बांध के वहीं पड़ाका लगाई दी और हड़हड़ैया खेली थी, बड़वा कुकुर खदेरे पूरा एरिया में घूमत रहे, हाँ। खेती बाड़ी में। लेकिन ये गन्नवा जौन है ना, हाँ। मेला है, हाँ। एकादशी के, हाँ, हाँ। अपने बजरियों में बिकाए गन्ना। हाँ, बजरियों में बिकाए। तो आराम से एका कटवाऊ, लाई चला वहीं बजरिया में राजा, और एका जौन हटे 20 रुपया की एक गन्ना, समझत हा? कितने के बेचब? 20 रुपये के एक 20 रुपया के एक गन्ना। लेकिन ये नहीं जानता तू। का बे? एका केहू 10 रुपये के। काहे का? अब पता नहीं, एका 10 रुपये केहू नहीं पूछता है। चूतिया घोड़ी, 5 रुपया के गुटखा मनई खाए के थूक दिए थे, जो नुकसानो करते। एका 10 रुपये केहू नहीं पूछता। एका हम 20 रुपया के बेचब और तू अउबे सारे तोका 50 रुपया के देब। जा। जब देखा 10 रुपये केहू नहीं पूछता, के 20 रुपये काहे के ना पूछे, तू बतावा? पता नहीं। तो तोका पता नहीं लंडूस का, एक एक देखत हा, एक एक गल्ला मा एक एक गिलास शरबत निकरे, समझत हा? लग जात तो देखा। और सुना, पिछले देखे रहे एकादशी के, जौन सड़ियल सड़ियल ऊख आए रही ना, वो 10-10 रुपया के बिकात है। अब की तो देखब। तू देखबे करबे कि तोका हम देखाओ? जब देखब ना, अब की तू कैसे बेचत है, कै रुपया? 10,000 रुपया के बेचब गन्ना। देखो हमार गन्ना, गन्ना लाट लाग गया है। 10,000 में 10 रुपये में केहू नहीं पूछता है। अगर मान लिया 10,000 बेच ले तो तू का देबे हमका? तो देखा, ये पेड़वा उठा के तुमके दे दे। और चूतिया हम ना, अगर 10,000 बेच दे, आया बाजार में तो का राजा पप्पू खिया का समोसा, हाँ। फिड्डी खिया की जलेबी, हाँ। सबके खवाऊ। अब बताओ, 10,000 बिके कि नहीं? हाँ, बिके। ससुर के नाती, समोसा जलेबी के नाम बिक गया 10,000 रुपये। देखा था भैया, इनका काल कलवंडी के। लेकिन आय हाय रे राजा गन्ना, मजा आ गया है। एक हम रतिया में तोड़ू लग जाता है। तोड़ लग गया बे? हाँ। चूतिया घोड़ी, हमार रतिया में हम फेविकोल लगदाई गई थे। एक जने आए रहन तोड़े, हाँ। सुबेरवा तक हम चपका रहन, सुबेरे आए हम घूमे देखे कि का, हैं? अरे देखे तो रम निहोरवा ससुर वही गन्नवा में ऐसे चपका रहा, समझत हा? हाँ। ओका सारे के कौनो तरह मार जूते जूते मार पना ही पना मारे सारे के जौना, फिर तबो ना छूटत रहा, फिर गन्नो हमका तोड़े पड़ गया यार। हमारे 20 रुपया के नुकसान भवा, समझत हा? तब तो सही बा, हमार मौज रहे। एक आउ तोड़ तो उल्टा सीधा बोलबे, हम फिर समोसा ना खवाओ। उहे पकड़ के चपक ले। समोसा ना खवाओ फिर। तो ना चपकब। ना चपकबे ना? हाँ। तो गन्ना बेचब और जौन आटे तोका दुई समोसा, हाँ। चटनी फ्री, हाँ। और फिड्डी खिया जलेबी खवाओ जो। अच्छा, हाँ। ओने तुहन बेचत रहे का दुकान, ये जब कहते थे, अच्छा, एक चीज बतावा, तोका 200 रुपयो देब, लेकिन का करे का है, जानता है? का? सुबेरे आई गया एकादशी के दिन, हाँ। आ एका काटे होए दोनों जने मिलके, हाँ। और छोल ओल के बढ़िया रिक्शा पर लाद के, हाँ। और लई चले होए बाजार में रखे होए, बेचे होए। कितना दूर है ये जो रिक्शो पे लदबे? अरे यार, ई 10 कुंटल गन्ना, हाँ। केथा से लइ जाबे तू, हमका बतावा। साइकिल से लाद दे, का करे, पैसा ओके देबे, ओके पैसा हमका दे दे, साइकिल से हम पहुँचा देब। पहुँचाई देबे? हाँ। 450 रुपया तोका और देब। तो ठीक है, मिले। ठीक है। जब ओथा एकादशी के मिला भाई। हाँ। चलते। और आप सब तो जानते हैं भैया कि एकादशी के गन्ना अरे चलते और गंजी और सूप, एका सब जरूरत होता है। पहले सुन लिया, एकादशी का लागत है। हम जाते हैं पहले। कहाँ जाता है? वो जहाँ बताता, बताता, हम जाते हैं। एकादशी के ना। एकादशी को कुबेरे ना आई जाए। हम आ जाए। अगर समोसा जलेबी खाए का है, मेलो लागे, हो सकत नौटंकियो हो। हाँ, समझत हैं? तो रतिया में इनामवा का दीन जाए बे? अरे, तू भाई जौन दे, हम जौन बतावत रहे, बताओ, हम चलते हैं। अच्छा, जा, सुबेरे मिला फिर। हाँ, मिला। भैया, तोहूँ सबसे एकादशी के मिला। ठीक है, वीडियो के जरूर शेयर करा जाए, डॉक्टर दिलवाले।